ई पहिले बतावा, हाथी की नाई मोटाइ गया है और 2-4 कुंटल के होवइया हउ का? हैं? हम सरवा बोरा घरे में हेरत हई और तू पूरा बोरा लियाइ के हुरे जात हउ, हुरे जात हउ, एतना लाई खतम कइ दिहू। तू बतावा, पूरा मुँह बना रहा के एकर मुँह खोलस रे? हैं? ई नाई, तू हमके खात के देखा है का, जौन हमरे ऊपर आइके चिल्लात है? नाही, नाही, तोहार दीदी तो ओहर घूमत हईन और तू यहाँ आइके बैठी हउ और खिचड़ी नजदिकाइ गए। अगर एतना ही खाए के शौक है तो फोन कइ दे कि माई रे, तनी खिचड़ी दुइ बोरा और भेजवाइ दी, जब एतना खात हू तू ते। हैं? कौन जरूरी रहा हमरे ससुरारी से आइ रहा तइ के खाए के रे? हैं? तोरे ससुरारी के लाई फाई हम कुछ छुए हुए नाही जाना, ज्यादा बोला मत। नाही, नाही, ऐसे अपना ही खलियाइ गे ना, अपना भूत आइ खाइ गे एके, ना? तो उ तू जाना, जब बात तोहरे मड़ई में रहा, तो रात बिरात उठ के जबे मन करत हो, तबे खोल के भर लेत होबा। अब भर के आपन पेट भर लेही, बोड़िया खाली कइ देन, लिया के यहाँ रख के नाम हमार लगावत है। राम रे राम, उल्टा चोर कोतवाल के डांटा, यह कहावत कहा गया है। तोहरे ऊपर सूट करता कि उल्टा चोर कोतवाल के डांटे। चोर तू, कोतवाल हम। अब पूछा कैसे? कैसे? खाया तू, नाम हमार लगावत है। सही बात है, यहाँ बोरा लेके हम ही तो बैठा है। हाँ? ई ना तो तुमने खात के देखा, अरे बोड़िया लेके बैठी है तो ओसे का मतलब? अगर खात के देखे होत तब कहता, तब मानित हम। हाँ, मतलब ई भीज रहा, सुखवावत रहू आए के ना, ये? ई तो हमें नाई पता कि के निकाल के लेके आए बा, अपने बूढ़ा से पूछे जाए के। बूढ़ा से पूछी? हाँ, बूढ़ा से। ई अपना एकरे हाथ पैर रहल है कि ना, यहाँ बोरा चला आई ना। होइ सकत है तोहरे ससुरारी के हौ ना, तो होइ सकत है कि ओहर से एकाध जनी तोहरे सरहज ओरहज का हाथ गोड़े में चला आई होए। हाँ, और तोहरी किहाँ से कहिया आए खिचड़िया? हाँ? अच्छा, ई बताओ, का हौ? एतना तो नाई तई बेशरम है, कम से कम खिचड़ी आवत आ, अब तो कम से कम घरे अपने चली जाती। एक ही बात कही? दू ठे कहो। दू ठे न खाब, एक्के में तोहार बोलती बंद होइ जाए। हाँ, एक्के कहो। ई बतावा। हाँ। जब तोहरे ससुरारी से आए बा खिचड़ी, हाँ। तब तोहर लार चुअत है कि पतोहिया के नैहरे से खिचड़ी आवे। हैं? हम तोहार बिना कहत हई। नाही, तू हमें भी तो टेंशन मत ला। हाँ, तबे तो बैठी रहू ना, तबे तो बैठी रहू, बोरा खलियाइ गए, अपने खलियाइ गए। हमार टेंशन नाहीं लेत है यार, तोरे नहीं है, तोहरे ससुरारी से तई एक खिलइये तो भराई बाटे। अब जानते ही है यार, हमरे यहाँ से जब आवत है तो लेड़ुआ आवत है, ढुंडा आवत है, ढूढ़ी आवत है, गट्टा आवत है, गुड़ आवत है। हाँ, उहे बस का करिए, चार चार ठे, चार चार ठे। उ सरवा एक्को किलो ना रहत ना। हमरे यहाँ से तो एक्को किलो आ जात है, तोहरे ससुरारी से ये लाई भर एक बोरिया भर के भेजवाए। चला, चला, उहे लाई तोहसे नाहीं बर्दाश्त भा, कुल कंडाले में भराई गई ना। देख बुढ़वा, हम तोर ना लाई खाए है ना, बार बार हमसे फालतू बकवास मत कर। देख जवन की कायदे से बोला कर, समझी? हम बुढ़वा तई के लागत है रे, हाँ? बुढ़वा लागत है? नाही, अब है तो तू 16 साल का लवंडा है यार। और का? अबहीं चाहे तो हम चार पाँच ठे बियाह कइ लेई और। अच्छा, रह, बूढ़ा के बुलाई का तब? हाँ? बूढ़ा के बुलाई का? बूढ़ा का बोलाई? बूढ़ा के बहिन तीन चार ठे खुदे है, नंदई सबके पारी परवा बोलाए रही थे हम। बूढ़ा के बोल के तब बियाहवा करवाई ना। बूढ़ा का करिहैं? आय, बूढ़ा का करिहैं? अपने मौसी से बतिवाई दे। तब तो बूढ़ा अगर दूरिया से देख लेबा, तब फाट जात देख के। हाँ, अरे राम रे राम। इनके लेके जा, लेके जा अपन। हाँ, नाही तो है भरे भी ना छोड़ देब हमने। देख बुढ़वा, जब कह दे कि तोर लाई हम एक्कौ नाई खाए है, तो बार बार हमार नाम मत लगाओ कि दे हमार लाई खाए। अपने चुग्गर है, हाँ? तो तू जाना, तू और तोहार बूढ़ा जाने, दुनो जने वही रात बिरात सोवत, वैसे भी नींद में चले वाली बीमारी है, और रात की उठ के भर लेत होबा तो केहू देखत है का? फालतू माई के हमरे ऊपर इल्जाम लगावत है, बकवास बची रहू, नींद के चले में बीमारी हो गई अगर ना तो बची रहू तू। एक आध दिन गोजी उठा के जाने तोहरे ऊपर दे दे नींद के चक्कर में, समझू? तो अगर जौने दिन हमरे ऊपर दे देबा ना, तो वही दिन तोहार हम ना कनबजवा लाल कई देब। जब दे लाए रहबू तब ना, गोजिया पड़े के बाद जब उठ पाइबू तब ना। बिन देहे दे दे, बिन देहे दे दे। हमहू मारब जौन टोपा लगाए हो, नीलगाय कि ना सींग निकाले हो ना, पलट जाबू पीछे। अरे राम रे राम, तोहरे बटबई नाई करा, ऐसे कहा तब देख के जरत है, नीलगाय मतिन बोलत है। अरे बाप रे बाप। इतना बढ़िया टोपा लेके। भैंसी के गोबरे में जौन साना हुआ बार रहत है, उही के बनत है, उहे पहिने हो मूड़े पे, हम ओकर शौक ना है। नहाया त का जनबा? हाँ, देखे ना है, अपना तो बुढ़ाई गए, तोहरे बुढ़ाई में अब पहले के जमाने में कौन बहुत कही के अच्छा तबे तो नोट आवत है, गड्डी आवत है, बेटवा के कमाई तो तोहनइ खात है, हैं? तोहनइ तो खात है। हमरे बाप बा, हमरे भाई बा है, कमाई के हमके पैसा देथे, तोहरे बेटवा के कमाई हम नाई खात है बैठ के। अरे राम रे राम, तब तक कह दे तू है बाप बेटवा का अगर इतना ही शौक रहा तो अपने घरे बैठा के देते तब न जाने, वहां से आए रहू ऐसे ही। अच्छा, तू देखे रहा हम वैसे ही आए रहे ना? हाँ, और का, बिना बैग, बिना कुछ ले, एक कपड़ा पहिन के आए रहे, कहाँ से तोरे यहाँ कपड़ा यहाँ पैदा होत का? जब कुल हम समनिया ही छोड़ के गए रहे, अगली दैया आए रहे, तो का करे लइके आए का, इतना हमरे बाढ़ नाई बाटे। आए रहू गर्मी में, ठंडी कपड़वा कहाँ से आई गए हैं? हैं? पहिले एक अगले साल के रख के गई है, जाना? हाँ, अरे बाप रे बाप, काल के भरोसा ही नाहीं, तू आई रहू एक साल पहिले से रख के गए रहू। बताओ तो बेरा देख लो, हमसे फालतू बकवास मत कर, हमके तोसे मुँहे ना लग बा। फालतू तो ऐसे हम ना बतियावत है, ते फालतू हमार बोरा खतम करी है। अब पतोहियो से हम हिसाब लेब ना। हाँ, जा, जा। हाँ, तोहरे बहिनिया से ना। जा, जा लेता ना, दीदी से पूछे तब हमरे लगे का करे आया, हाँ? तै लेके बैठी रही है। जब हम कह दे है कि हम तोहार बोरिया नाई छुए है, तो हमसे मत बोला, जाके दीदी से पूछ ले, ठीक है? हाँ, तो ऐसे, ऐसे अंगुरी जिन देखाओ, नहीं तो अंगुरिया तोड़ के तोहरे मुँह में डाल दे, समझी? तोड़बा? हाँ। तोड़बा अंगुरी तू? हाँ, देखाओ अंगुरी। देख, देखाओ। तोड़ा, हाँ, तोड़ा, तोड़ा, तोड़ा। हाँ, तोड़। तोड़, तो तोहरो हाथ तोड़ दे। हाथ हम तोहरो तोड़ देब, अपन काबू में कैलू, बताए देत हई हम। आई हैं, लाई खाए के भैंसी नहीं मोटान जात है, बताओ तन। हट के चला जा ना, मारब एक चप्पल अब है। जब देखा तब दिमाग चल, एकर नदी गाड़े खन छूतौ ना है, तब पता नहीं कौन उठाई के लिए किया रख दे और हमार नाम लगावता। एक तो इतना बढ़िया वीडियो देखत रहे, हमार सीरियलवा चला गा कजनी कहाँ। इहे है का लागता? हाँ, हाँ, यही रहा है। आज वो पूरा चाट लइके बा। कितना चाटिस? का कितना चाटिस है? मोबाइलिया तो वहाँ कितना देर का चाटिस है? मोबाइलिया नाई चाटिस जीजा जाना। हाँ। ई जौन हमरे दीदी के बुढ़वा बाटे ना, एकदम जान ला ना कि जियब हराम कई देबा हमार जब से हम आई है। अच्छा बतावा, अबे हमार बियाह भइले ना बाटे, कैसे तोहार जीजा लागा? जब गाँव पुर का हया, हमरे जीजा के भाई लागत है ना, त हमरे जीजा के जब भाई लगबा, त हमार जीजा लगबा ना। तब वैसे भतार कह देवा करा। तो ऐसे एक झापड़ खाई लेवा करा। बस ये बात है। एक बाकी से टाइम केहू के भतार कह देबई। ये कहो। का? माना तू चाहे जिन माना, चाहे तार माई माना, चाहे जिन माना, चाहे बाबू माना, चाहे जिन माने। बाकी बहुत टाप तू हऊ बस। तो जब टाप है तो माई और बाऊ काहे के ना मानी है? हाँ? माई और बाऊ काहे ना मानी है? मानी है, मनाई मान जाई है। मनइबू तो मान जाई ही। हाँ। हम कुछ समझे नहीं, सही सही बतावा। उनसे तो खाली मनाए दे कि तू माई तू मान जा बस, इतने खाली कह दे। का मान जाई ही, बताइबा? तोरसे कहू तब ना मान जाई है। तो जब बताइबा तब ही न कहब, का कहा एक बार ई बतावा। यह कहा एक बा कि बाऊ हम अपने मन से बियाह करे वाला है। हे जीजा, बाकी अबे तक ना एको लड़किया हम ना देखे हैं, ना हमके एको लड़किया पसंद है। तो जब पसंद आई जाही ना, तब हम अपने दीदी से और अपने मम्मी पापा सबसे बताई देबे। कैसन लड़किया तोहे चाही? लड़के खाली माने हमके बस, लड़के चाहे जैसन मन तैसन है। हाँ। हाँ, लेकिन ई रहे सुंदर दिखे के चाहे। हम ना लिखे। जैसे कहबू तैसे रखब, जैसे कहबू वैसे ही मानब। गोड़ हाथ कुल दबाई, मूड़ कपार कुल करब। खाना तोहे घरे लियाई बैठा खियाई। अब हम समझे इतना तेल काहे के लगावत रहा कब से बैठे बैठे। तोहके लागत कि हम तोहसे बियाह कइ लेब? का करबू? ना। का करबू? ना। बुलाई का अपने दीदी के? दीदी का बोले? दीदी के बुलाई के फाइनल करवाई दे, जौन बात करे के होई। हाँ, बतियाई ले तू तो। एक काम करा, हमरे दीदी के लगे चला तब। दीदी कहाँ है तो? हमार दीदी होई यार, और कतो बैठी हुई है आगे पीछे। तब अपने हम बाबू बुलाई ले। हाँ? बाबू बुलाई ले। बाबू के जिन बुलावा, हाँ। पहले तू बतियाए चल के, ओकरे बाद अपने बाबू के बुलाए के बतियावाया। काहे कि जानत है, अब पहले अगर तू बतियाए लेबा, बतियाइबा ना हमार दीदी से, मतलब कि अब बबुए के पहले लेके चला आइबा, मान ला कौनो गड़बड़ी होई गया, तब? अहू तनी एकदम कोरवा में बैठाए के बतियाए हो तू एके, हैं? इहे कुल देखत है हम, हैं? तू आई हो यहाँ का कह जात है, चौधरियाना बतियावे सबसे, कहो, का रे, तैके कुछ काम ना है? बियाह भइल गाल फाटे पड़वा के। और ई बतावा, मतलब ये कि हम बैठा तख्ता बहन, ई नाई। अरे तो हमरे बेटवा सढ़ुआइन हऊ, अब तै सारे का करे आई है यहाँ? ई बतावा, बैठा तो तख्ता बहन, तो कैसन तू कहा कि कोरा में बैठाई ना? हाँ, जवन इतना अच्छे से बतियावत हऊ बैठ के ना, हाँ। का बतियावत है? हाँ। बतियाई ना, मुँह केथा बदे भगवान दे हैं। इज्जत से रहा करा, इज्जत से। हाँ, सरऊ ना, चोटी भरे खा, उठाई फेंक दब छानी में तोहे, समझा? तोहे ना जब मार कर लेते हैं। कैसन हमरे नाते का करे तू मार करबा, अपन वही समझा इज्जत से रहा कहा था। तू हमरे भैया के सढ़ुआइन हऊ, कलक जाए दब थी। ले, गाँवपुर के नाते अब कत्ल तय करवाबी, यह कुल करवाओ। कर, यह कुल कर। हैं? हम दे, बोल बे। बाप दे। इज्जत रखा हमार, हम बियाह करे वाला है यही से। बात पकड़ ली माया जी। हम जात है ना, तोहरे बहिनिया भेजत है, तब समझ में आए। जा, देखित का करत है बहिनिया। अच्छा, ई बतावा, तू हमरे बुढ़ऊ के, दीदी के बुढ़ऊ के नाम कहा है काऊ? उहे कहते तू इज्जत से रहा एकदम। का इज्जत से रहा? का तू पोल पट्टी खोलत है दुनिया मानी के? कैसन पोल पट्टी? काहे ये कि पोल हमन पट्टी? बतियावत है, काहे तू किचाइन करे? तो तू का करे आया है यहाँ? हमार घर दुआर ले आई। ई तोहार घर दुआर है, तोहार घर दुआर। पिछुआरवा हमने। तो पिछुआरे जाना, यहाँ का करत है? काहे के जाई, काहे के जाई? हम अपने दुआरे बैठा। ई तोहार दुआर बा? भाव तोहार दुआर बैठवाए भाई तोके हम। हमार दीदी बुलावता, अब हम अपने दीदी के बताइब, जौन तू हमसे इतना छेड़खानी करत है ना, अपने दीदी के बुलाइब ना, तब हमार दीदी पकड़ के ना, तब तोहके कूटे। एक जान ला, और नहीं कह दिया मनई नहीं है, हमार पीछा छोड़ दा। एक दैया नहीं, दो दो तीन तीन दैया तोहके समझा चुकी है, तू हमार पीछा करब छोड़ दा, वरना जौने दिन अगर एक बात कही, एक बात कही। एक नहीं तो दुइ ठे कहा। कह देई। कहा। गुस्सा बुझ ना। नहीं। I love you, I love you.